हाय रे मोर मैया, पता नाहीं कि हमरे दुआरो पता ना कूड़ा करकट फेंक दिहिन बपई। मारी ने का दादा कूड़ादान बनाई दिहिन ददई हमार दुआरवा। चाहे जे फेंकिन है, आज तेकर पूत भतार एक न छोड़ब। आज देख लिहैं, हमरे दुआरे जौन लाई लाई फेंक दिहिन है बहारी बहारी के। आज देखो इनका हम का हाल करीत है। ये भतरा काटी नी, पुतवा काटी नी, हमरे दुआरे कहिया, उ का ना है घूर समझे बाटी, लाई के हमरे दुआरे कूड़ा फेंक दिही बाटे सभे। का भा जिज्जी, काहे आज सुबह सुबह चढ़ी बाटियो? का होइगा? देख तू नहीं, पता नहीं के रंडी लाई है हमरे ही दुआरवा पहिया कुल फेंक दिही बाटे कूड़ा करकट। मने बताओ, अभी सुबह सुबह हम बहार उहार के गयन रहा, और हो देखो तनी भर गयन घर में चाय पानी वहिया बाजी गयन, तो हे देखो कैसे लाई लाई बहाई दिही बाटे। हे जिज्जी, गरियाओ ना, ठीक है? अब जे हमरे दुआरो लाई फेंकिस है, तेका हम गरियाइत है, तेका हम सरापित है, तहार करेज काहे फाटत है? हे जिज्जी, टिया है ना बोलो, ठीक है? हम खाली वैसे कहन रहा कि का करे गरियाउत हू सत्यार में, आखिर ते उठावे तो आई ना, उठावे पई तुही कहिया तो गरियाई का मिली? काहे ना गरियाई कुछ मिली? जे फेंके रही, तेकर करिया दुखाई, ते जुरते आई रोके कि काहे गरियावत हिउ? तुरंत आयु नहीं, गरियावे खातिर रोके, तू ही फेंके हम जानित है। हे जिज्जी, तार बहुत होइगा, ठीक है? हम नहीं फेंके नहीं कहना, हम ऐसे खाली जात रहन सुने गरियाओ तो हम कही देन कि रहाई दियो ना गरियाओ। ऐसे तू काहे कहियो? के रहियो कहे वाली? काहे रोकियो आई के हमें? बताओ ई, के रहियो? हमार देवरान रहियो, जेठान रहियो, हमार सास रहियो, के रहियो? काहे रोकियो हमें? हम तार सास नंद ना हुई, और बने कहीं हमें तार शौको नहीं है, जैसे अपने सास नंद का खाई गई, वैसे हमहू खाई जाबू। खा कसम, खा कसम कि हम अपने सास नंद का खाई गयन है, और जैसे तय करत ही वैसे हमहू करत हैं अपने सास नंद के साथे। हे जिज्जी, का अपने सास नंद के साथे हम गलत करीत है? और कौन हम तोहरे अस करत हन? जैसे तू अपने सास नंद का खाए पिए के यहाँ तरसाई डारियो, वैसे हमहू तरसाइत है। खाए बिना अपने बुढ़क मार डारियो रहा। हमार सास नंद तोहे घर रोए नहीं रहा कि हमें को खाना नहीं मिलता है। नहीं तो हमार सास नंद आई रहा तुसे रोवे कि मैं दखिना खाए पिए के यहाँ नहीं देती, हम बड़ी सताई बाटेन, हमें बचाई लियो, अपने खिया राख लियो। तब और का, तार सास तो आउते ही कहते ही कि हमें का ना है, एक और खाना दे कहिया दुसवार की बाटी, एक गिलास पानी नहीं देत बाटी, दू जून महिया एक जून खाओ बैठो, वहू महिया लाह लाग रहत है, वहू महिया आवत ही भुन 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 करे रहत ही, एक और खाना जैसे दिए पड़ते तैसे गरियाई सरापब कुल कुल करम करती हूँ। का भा जिज्जी, कौनो बात होइगा है? काहे रिसियान हियो? ले आई गई जिज्जी चमची। लियो बताओ इनसे का भा है दफेदारिन का। अब उनसे का टेढ़ बोलती हूँ? अब हमसे बाजत रहो, हम ही बाज लियो, अब उनसे का करे बाजत हियो? का भा जिज्जी, बतैबू हमें का भा? आज इनके रंडियऊ के सुबह सुबह बाजे मूड़ रहा, मने लाई है कूड़ा हमरे दुआरे फेंक दी बाटे। बताओ ई हमार दुआरा घूर हुए, तू ही बताओ ललका। हाय रे मोरे मैया, जाओ दखिनहा, ये का कैसे तू कई पायु दादा, तार हाथ नाई कांपा। हे मोटका, सतियार लगाओ बजाओ तो है ना, और झूठ तो छापियो ना, ठीक है? हमें देखियो है फेंकत, हम फेंके ना तोहरे लाई के दुआरे पे यहाँ कूड़ा, तो का हम नाई देखेन फेंकत, लेकिन ते काहे आइस रोके हमें, जैसे गरिया लागेन तैसे, कि ना गरियाऊ जिज्जी ना गरियाऊ, काहे के रोकिस? सुनो मोटका, तू आपन कपार देवाली में जाओ पटक फोरो, हम ना रोके अइबै, हमसे गलती होइगा, पता नहीं का करे हम रोकिन दिहन, यार सुने ना कच्ची कच्ची गारी गरियावत, यही नाता चली आए रोके, नहीं हमें का जरूरत रही रोके कहिया। जाओ दखिनहा, तनिको भा छोटे बड़े के लिहाज नहीं रहेगा तोहरे दादा को, का का कहा थी जिज्जी कहिया बिलाए न गयू। कौनो बात नहीं ललका, हूर के परी देख लियो, देखती नहीं हूर के परी हुए, बेसो सुंदरी उतरी ही, ये कितना सुंदर ही, हम मोट हन, ये देखो ये एकदम से नागिन यस बल खाते ही। तब और का, बल खाई तो हइये है, तोहरे कहूँ भैंस हन एकदम से खाई खाई मोटाई गयन है। जबनिया संभाल लियो दखिनहा, नहीं आज बताई तो है, आज अब देखियो का का हो जाई। यही भिखमंगिनियो नहीं के, वही से दौड़ी आई रहा हमें उ करे खातिर, रोके खातिर, का करे आई रहा रे तो हमें रोके, नहीं तो बताई तो चली जाई इंसान, अब देखो तो झोंटावा उखाड़ी उखाड़ी मारा। हे जिज्जी, भिखमंगिनियो के का खाती हुआ? हम भिखमंगिन दिखाई पई थे तू का? का तू हमें लदाई दिहे हियो? नाही, तू हम लदाइबे नहीं किहन। जात रहू नैहरा एक ठो धोती तक नहीं रहा तोहरे पहिन के जाए खाती, और हम मांग के लेके गए रहा दिहन रहा। वाह रे मोटका, वाह रे मोटका, मारियो व्यंग, हमें पता रहा तू का ताना जरूर मरबू। और अपना जौन जाती हूँ, नून दे दियो, हल्दी दे, मिर्चा दे दियो, तेल दे दियो, सब्जी दे दियो, तवन तो नहीं से पियने पहिया फरा रहा था, फ्री के हुए, ऐसे हिलाई लेके चली आवत ही, वहू महिया मेहनत लाग रहा था, वहू महिया कमाई लाग है मेरे मर्दिया के, कमाई के लावत है तब वो खरीद के आवत हो, ऐसे नहीं आवत फ्री महिया। का जून ते दे दीस रे हमें साग सब्जी, हैं? अपन देख, संझा जूनी का नहा दाल मंगइबे तो सुबह सब्जी मंगइबे, हुजूनी चाय पत्ती मंगइबे तो हुजूनी चीनी मंगइबे। हम खाली सबका दीत है, लीत कोही खियन नहीं है। कहियो अगर कौनो काम लाग होई तो चाहे मांगे होबे। और तुहे तो यह जूनी काने के चाही तो हुजूनी का गटई चाही, कहूँ आवे जाए के बड़ा शौक है, एक ठू नहीं है तोहरे की पहिन के चली जाओ। तुरंत हे जिज्जी ओका दे दो, हे जिज्जी ओका दे दो, आज मोटका होई गयन हम। हे जिज्जी, रहाई दियो, का इनके मुँहे लागत हियो, नीचे मुँहे लगबो, नीचे होई जाबो जिज्जी, रहाई दियो, का सत्यार के इनके मुँहे लागी हियो। देख तू नाई जबानी में लगाम नाई है, जौन पावती तौन तुहे कहत हिया है जिज्जी, हम नाई देख जाते ना सुनी जात है जिज्जी। लियो धर्मात्मा बोली, अरे इनसे देख सुनी नाई जात है, लई जाओ करेजे में लुका लियो अपने जिज्जी कहिया। अरे तुमसे नाई देख सुन जात है, जबनिया संभारी के बोला करें तो केहू ना आवे लड़े बाजे। और जब गरियइहैं सरपिहैं ना, तो ऐसे मुँह में ते लाठी खोंस दी। ते लाठी खोंसबे मुँह में हमरे, लाठी खोंसबे? अब देखिए कि एक गारी देबा, कहित है कि काने किरवा झर जइहैं तोरे, कि तो ऐसे चली जाओ, नहीं बघाई जाबू आज तू। सुनो, तू गरियइबो ना, तो अपने मुँह में हम दही नहीं जमाए हन, हमहू गरियइबे। काने किरवा नहीं, पता नहीं कहाँ कहाँ किरवा भाग जइहैं, का जान लियो। जो कहूँ यक्का गारी अब निकल गया ना, तो घाई जाबो। तुहू ना सोचे होबो कि हाँ, कितना गारी ये देखना जानते हैं, अतना गरियाई डारब हम, बिया बोकला यक ना छोड़ब। चल तैं आज गरियाओ, देखी कितना गारी तोरे धरा है, देखी तो तैं जीतत ही कि हम जीतित है। तो गरियाओ, देखी कितना गरियाई लेबे तैं। ए जिज्जी, जाए दियो जिज्जी, का सत्यारन इनके मुँहे लागी हो जिज्जी, उनके गारी बहुत आवत है जिज्जी, वो सही बहुत गरियाओ जानती ही, उनके अतना नीच ना बनो जिज्जी, जाए दियो। रही बात कूड़ा का जिज्जी, तो हम उठाई फेंके दीत है जिज्जी, रहाई दियो ना, लड़ो सत्यार, अपन दिमाग ना सत्यार खराब करो, दिमाग के साथे जब बनियो तहार खराब होई। नाही ललका, कूड़ा तो यही फेंकिहैं, चाहे जवन होई जाए। तू काहे फेंकबू? फेंकी ये लाइक है, यही उछिन दुआ, यही फेंके हमार उठाई के मेरे दुआरे पर की, हमार दुआरा बहारे हैं, साफ करें। तुहें तो ना को करे देबे, करे देबे हम। सुनो मोटे, हम बहारेन और बहारी गा, हम ना बहायन है इसी लाइक है, ना हम बहारे जाब। जौन मन कहे तौन होई जाए, चाहे मार पीट, ईंटा गुम्मा, लठिया भद्दर होई जाए तो का के, लेकिन हम कूड़ा तो ना उठाइबे। सुनो पतरका, नगिनियो, तू ना फेंकबो ना तो तहार बाप आई फेंकिहैं एका, लेकिन एका कूड़वा ना फेंकबो तो तू ही, चाहे जे तोहरे खानदानवा में की फेंकिहैं, लेकिन फेंक जाई तो तोहरे घर ही फेंक जाई, दूसर केहू ना फेंकी। एका उठाइबे ना, चाहे आज ई बात मर्दन तक जाए, लठिया भद्दर हुए, कौनो बात नहीं है, लेकिन आज ई कूड़ा यहीं परा रही, जब तक फेंकबो ना तोहरे घर के आई गया तू, तब तक ई फेंक ना जाई। तो ठीक है, आज हो जाए जो लठिया भद्दर, लेकिन हम फेंकब ना चाहे जौन हो जाए। और रही बात हमार दादा कहिया, देखी तो हमार दादा आवत है फेंके, वो फेंकिहैं और फेंकवायू। तहार दादा ना फेंकिहैं? अरे तहार दादा छोड़ो, तोहे दादा के मछियो फेंकिहैं आई के कूड़ावा। जब ना फेंकिहैं ना तो इतना लतियाइब तुहें कि बताई तो है कि यस बम्माबू ना गाँव गढ़ी का आदमी आई जनिहैं कि हाँ दखिनहा कवन कांड किही बाटे आज। तू लतियाइबू हम्मे? तू लतियाइबू? हो, हो, ये लतियइहैं हम्मे। अरे एक लतवा धई दे, पच्चीस परनवा निकल जाई, खाली मोटाई भरी, ठीक है? ऐसे अइहैं, ये हम्मे लतियावे, बहुत लतियाए वाली भई ही। आओ, आओ तो धर, आई के धर तू लात, देखी मरी था हम पच्चीस हमार पारा निकलत है, आओ धर, देखी। हे जिज्जी, जाए दियो जिज्जी, अब ना रिसियाओ जिज्जी, हटाओ, रहाई दियो, बपई कूड़ा खातिर ना बवाल काहे की है जिज्जी, रहाई दियो। हम किहन ललका, हम किहन? अरे ई डैनिया, ई डैनिया नहीं पीछा छोड़ती हमार तबे वैसे। मने ई आए रही, या का कहा है कि ना गरियाओ, यही पहिया उठाई कूड़ा हमार फेंक दिया होते इसी से कि जिज्जी हम ही गलती बहाई दिहन बाटे, मानी जानिन के बहाई रही तो कोई देती गलती बहायन बाटे, तो का ना है उठाई फेंक देती, तो का करे ना बवाल होत, तो ये तो आई रहा बाजे, तब बाजे, डाइन क्या कहा थी, हैं? डाइन जानती का कहा जाता है, ये अपने घर में केहू खाई लियत है। और तू हो डाइन, तू खाई अपने सास नंद का, ना कि हम खाए हन, ठीक है? तो तू डाइन भयू। सुनत ही ललका, सुनत ही? जब से ई आई ही, तब से एक ही बात कहती अपने सास नंद का खायू है। तू हूँ सुनियो कहियो कि हम अपने सास नंद का खाई लियन है, कि उन्हें खाना पानी नहीं देत रहे, मैं खाए खाती मारा रे। ई आई ही तब से एक ही बात कहती कि तू अपने सास नंद का खायू है। हाय रे मोरे मैया, जाओ जिज्जी, राम दे कही थे तोहरे अतना तो सास नंद के सेवा केहू करबे नहीं किहिस। ऐसे कवन मेर कहा छुड़ दखिनहा तू जिज्जी कहिया। अरे कम से कम यही नीचवा ना डराओ तो ऊपरा जाबू, हिसाब देख परी ओकर तो डराओ। सुनो मंथरा, तुहे लीपे जरूरत नहीं ही, ठीक है? हम सब जानित है, आज हमहू नहीं आन है, आज नहीं डोला सुतारी गयन है, हम सबका जानित है, तोहरो जानित है, इनहू जानित है, ठीक है? हमें बताओ ना कि के का किहिस है अपने सास नंद के साथ से। रहा दियो ललका, रहा दियो, खाली एक यही सती सावित्री पैदा भई है धरती पर, उतारी गई है कि का ना है यही अपने सास नंद के सेवा करती है और सब जहर दियत है। हाँ जिज्जी, अब हमहू के लागत है इहे बतिया कि लागत है और केहू नहीं किहिस, खाली यही किहा ही। हम यहीं से जाइत है, हुओ तू सबे उछिंद, ठीक है? और लइके अपन कूड़ा इहे चाटो, हमार जौन बिगाड़े होई तो नाहीं हमरे घरे बिगाड़ लिहो। सुन, जात कहाँ ही? एका कूड़ा फेंक के जा, नहीं घरा से झोंटवा पकड़ घिर्रौते लइके अइबे। गलती से आयो ना, नहीं मनई बनाई देबे, का जाने में घर देखाए ना परियो, नहीं लाते मुँह कर वहीं कड़बे खूब। जा जा जिज्जी, का उनके मुँहे लागत हियो? रही बात कूड़ा का, हम फेंक दी थे जिज्जी, खत्म करो, बवाल होई। नाही ललका, रहाई दियो, हम फेंक लेबे, या तो आज फेंकबे करबे, या तो आज महाभारते हुई।